प्रधान जी। हाँ जी। प्रधान जी। प्रधान जी कहाँ गए? आंधर वांधर हो का? प्रधान जी तुमका नजर आवत नहीं है, प्रधान जी नहीं है। कहाँ गए भैया प्रधान जी? अरे तुमका काम का है, हमका काम बताओ। हमका प्रधान से काम है, तुमसे काम नहीं है। अरे भैया तुम कमवा तो बताओ, हमका का काम है? प्रधान जी अब आज नहीं है घर पे, उनके मीटिंग है, मीटिंग पे गए हैं। काम बताओ तुम। हमरे बप्पा के बहुत तबीयत खराब है भैया, उनका अस्पताल ले जाए रहा है, एक प्रधान जी के लगे आए ना। हमार बपवा हमेशा कहत रहा कि हम कौनो काम के नहीं हन, अब दिखाई दे प्रधानी के लिए हमहू लायक हन कि नहीं। अरे चलो भैया, हम लई चलबे ना तुम्हरे बप्पा के। तुम कहाँ ले जीबे? अरे भैया तुम चलिहो तो हमरे साथे, आखिरकार हम ई गाँव के हुए वाले प्रधान हन कि नहीं हन? अच्छा भैया, चलो फिर चलो। चलो। भैया, अगर तुमका कौनो काम रहा करे, तो तुम हमसे बताओ करो, काहे कि वो प्रधान है क्या बुढ़ऊ, उनसे कौनो काम वाम नहीं सपरत है। क्या प्रधान जी? कहते हो? प्रधान जी। अरे वो इतना इनका सुने तैया 5 साल से। अरे चलो ना, हमार बप्पा मर गए हैं। हाँ, हाँ, चलो भैया, चलो, चलो, चलो। तो भैया, हमका का लागत है, तुम्हरे बप्पा की तबीयत कई दिन से खराब रहत रही है। कम से कम 10-15 दिन से खराब है। अच्छा, तो अस्पताल ले चले पड़ी, हाँ? हाँ, अस्पताल जरूर ले चले पड़ी। तो फिर हम फोन कर देते हैं सरकारी अस्पताल में, डॉक्टर वगैरह आए जाए। हाँ, हाँ। जाओ तुम पानी ले आओ तब तक। हाँ, जाई ले आई पानी। अरे यार, बैठी पहले हम। ए, ए, जल्दी आओ, तुम्हरा बप्पा बीमार ज्यादा हो गया। आ गए, आ गए, आ गए बप्पा के। अरे ले चलो इनका, गाड़ी वाड़ी ला दो, चलो, उठाओ, ले चलो, ले चलो। अरे भैया जल्दी करिए यार, आओ बैठो, नहीं देर हो तुम्हारे डॉक्टर चले गए हैं। चलो। चलिए। ओ बप्पा बैठ। यार तो बैठाओ ना। अरे यार इनका को गिरा दी ना, बैठा नहीं पाओ, उठाओ जल्दी इनका। ए, मरीज मने यार, तुम बताओ गिरा दियो, जल्दी बैठाओ, दादा का पता नहीं कितनी देर करा दूंगा अस्पताल में। बप्पा खड़े हो, हम बैठ ले तो तुम बैठो। हाँ। बैठ जाओ दादा, चली। जल्दी अस्पताल पहुंचे, देखो बप्पा खांसत नहीं है तुम्हारे यार, देखो। बप्पा नहीं है गड़िया पा। का हो? बप्पा नहीं, कहूँ रस्ता में गिर गए। अरे! चलो मोड़ो गाड़ी जल्दी। अरे यार, ये कहाँ गिर गए? और ये जान पे आफत करे हैं। जल्दी कर, जल्दी कर। बैठ, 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 बैठ। चलो जल्दी चलो। अरे, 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 दादा, ये का हुआ तुमका? अरे, हियाँ काहे लेटे? अरे, तुम्हें घर दुआरे, चलो, घरे दुआरे लेटो कि हियाँ जमीनी में लेटे पेटे पर? हियाँ तुम लेटो को, अबे गाड़ी साड़ी आए, चढ़ाए चला गो तो आड़ साड़ फूट जाए तुम्हारा। अरे, झाड़ू झौआ माटी लगा लो, क्योंकि दांत बहुत गंदा कर। अरे भैया, ब्रेक नहीं लागत। अरे, अरे, अरे यार, अरे भैया, ब्रेक नहीं लागत। अरे, ब्रेक नहीं लागत। अरे, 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 लाओ इनका पकड़ाओ यहाँ। बताओ, इनका रास्ता में पता नहीं क्या कहीं गिर जाए हैं। ये पकड़ो, अब तो हम लोग आए थे, हैं? ये डॉक्टर बुला ले, तुम्हारा कहूँ हिम्मत तो है नहीं जाएगा। चलो यार, आओ डॉक्टर के लेके आओ जाए। खामखा यार, ब्रेकवा ना टूटा तो काम बन जितो। ब्रेक में नहीं लागत था गाड़ी। हाँ यार। तुम चलो अस्पताल में, डॉक्टर से बताओ, फोन आवे का, ठीक है? हम आ रहे हैं, चलो, हाँ। हेलो, कौन? अबे मैं नहीं तुझे पहचानता। पैसा? कस पैसा भैया? हाँ, हाँ। अरे तुम्हरे जैसन का हम पैसा देबे? मरियो, तुम हमका मरियो? अरे तुमका पता हमरे आगे को है? अरे हमरे दादा तुम्हरे जैसन का ना ऐसे लुंगी में बांध के रखा था, लुंगी में। अबे कुछ नहीं उखाड़ सकत, जा। पता नहीं। अरे आ जाओ फिर मुनिया की दुकान पे। हाँ, पहचान न पाइयो। अरे कैसे ना पहचान, तो हम बताए नहीं है। काला लुंगी पहने हुई है, व्हाइट बनियान, जौन उखाड़े कोई उखाड़ लिए बे। हाँ आओ, आओ, अब्बे आओ, देखी आओ, जल्दी आओ। बढ़िया बा। वैसे भी कौन आपन लागत है हमका तो प्रधान में, अब मार खा लिए, चेहरा खराब है, प्रधान कहाँ से बनबे? मार खा दे का। जा सारे चलिए। करत बाटे गंदा काला। सिंगर आलोक। वाह, देखो पहुड़ा है। चला, उनके खोपड़ी फोड़ दई हम। हम इनके साले हाथ तोड़ दिए। हम इनके साले गोड़ तोड़ दिए। हट, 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 मार। हट, हट के गोड़ा तोड़ दे। सरवा का नहीं करत रे। मार के खोपड़ी फूट जाए, मार, मार। अरे भाई। मार सारे, मार। अरे, ई का भई बप्पा? ई सब का हो गई बप्पा? लगा दी प्रधानवा बेटौना। गाड़ी चोटवा दी से यही का, यही सब आप खून निकलत है। चलो प्रधान लग काम मुद्दा लेके चली। चलो। यार, ई प्रधनवा कौन पंचायत के ताईं बला लिहिस, अबहीं तक अपना नहीं आवा है। अरे, अइते हुए। अइते का हुए, यहाँ बैठे बैठे हम बोर होन जा। हमरो तो जिउ अकतान जात है। यार, तब फिर का कीन जाए? लाओ, कुछ करा जाए। का करिए यहाँ बे? अबे, कुछ निकारो मोबाइल उबाइल, लूडो खेला जाए। हाँ। अबे रुक, हाँ, भुइयाँ हुए वाली। अबे हमार कटे वाली है। अबे भुइयाँ हुए वाली नहीं, मारे लगा। घंटा कटे वाली। हाँ, मूड ना खराब करो। ए भैया। हाँ भैया। साइड हो जा, इनका बैठा दे। का कहो? हट जाई? हाँ भैया, हट जाओ। तुमका देखात नहीं है, सीरियस मैच चल रहा है, कौनो अस्पताल ना है कि इनका यहाँ पहुँच जाओ, ये पंचायत घर है, ठीक है? भैया हट जाओ ना थोड़ा से, हमहूँ पंचायत के लिए आए हैं। चलो तुम मैच खेलो। अबे यार हट जाओ, नहीं मौत कौन गोड़ लटकाया, मर मुरा जाए तो और दिक्कत हो जाए। खसको यार वैसी, हाँ खसको, हाँ अब यहाँ खेलो, हाँ चलो। बे रुक, हाँ भुइयाँ हुए वाली है, रुक। भुइयाँ नहीं, घंटा हुए वाली है। बे मारे लागे बप्पा तुमका, हाँ, मूड ना खराब कियो। हमारे, हटो, हटो पहले, हाँ भुइयाँ हुए वाली है। बप्पा सब फाइनल हो गई। अबे रुक, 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 काटा थे, काटा थे, रुक। हाँ, काटा थे। अरे, चुप, चुप, एकदम से कुछ बोले ना। अतनी देर से आज बैठे हन, तुम लोग का देखा नहीं पड़त है। प्रधान जी, ज्यादा मुँहचोदी ना करो। प्रधान, पहले जाहे के ताईं बलाए हो, ऊका बताओ। सबेरे सबेरे बला लेव, आधी लटकी, आधी अंदरे है बहिन। हियाँ हम का करी? जल्दी जल्दी अइका बलाए लियो है। कबूर में लात ऐसा लटकाए आए, खोपड़िए गिर गवा। और गिर गवा, हम चटाए गए, हम दुई जने का मोबाइलिया नहीं फूट। हम मरबो करतीन, फूट जैते मोबाइलिया तो। आओ भैया, या हियाँ तुम बैठो। अरे प्रधान, तुम 10 घंटा पहले बला के बैठा लियो और तुम बाद में आयो, इके वजह थोड़ा जानते हो, लटकी रही है बहन, लटकी है, जल्दी। बिल्कुल चुप। के प्रधान आए हैं, उसके बावजूद बक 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 किया जात है। हाँ दादा, आओ बताओ फिर का बतावा चाहत हो? आओ खड़े हो, बताओ। चलो उठाओ। ते हम जाने होए कि बुढ़वा ताईं पंचायत बनाई गए तो हम अइबे ना करी। हमहू नहीं थे। हाँ, हाँ, तो दादा बताओ। बड़े गिर गए। अरे यार, इके घर से कोऊ आवा आवा है? हाँ, हम आए न प्रधान। अरे तो बिटिया आओ हुआँ बैठी हो, दादा के पकड़ उकड़ के बताओ का दिक्कत है? प्रधान जी, हाँ? हमारे बप्पा का हालत देखत हो? हाँ, देखी थे। हमरे गाँव मेहरुआ मरद का लड़का बच्चा आँट झाँट जौन काल पैदा भे हैं, हाँ। थू थू करत हैं। ऐसन कौन बात होइ गए हो? देखो, काल इनका उज्जर लुंगी पहिरा के लेके गइन न है। हाँ, हाँ। अतना मारिन कि पीली होइ गए। ये कैसन हो? पीली कैसे होइ गए? प्रधान जी, इनके हालत जैसे गाँव कुकुरिया घूमत है, खौरे हाँ, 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 हाँ। वैसे हालत इनके बन गए है। कोई हमरे गाँव बैठे नहीं देते इनका दुआरे। काहे का हो? के गांड फाट गए है। चुप, साले चुप। जितना तो प्रधानवा के लड़का नहीं मारिस, उससे ज्यादा तो हमार बेइज्जती कर दी है। हमार बेटवा? अरे चुप, प्रधान, चुप। अरे ससुर, हम कहाँ कुछ बकवा भाई नहीं। अरे प्रधानवा आज मोर से। अरे हम तो तुम्हारे फैसला सुनावे आई नहीं। फैसला नहीं, अबे लड़का नहीं सुधारे पावत है। अरे सारे ग्रुप करके। अबे हम बुढ़ौना सोचत है नहीं, या गोड़ ओकर कबूर में लटकी है। हाँ यार। लेकिन देख प्रधान के दौड़ा ले ले। हाँ, मजा आएगा यार। अरे मजा आएगा यार, लेकिन यार हमें लटकी है। चल, चल, चल। अरे यार, अगले चक्कर फिर आ जाए। हाँ, फिर आ। चलो यार, लटकी बहुत।